अलख निरंजन, जय बाबा गोरखनाथ की, अलख निरंजन। का रे दखिनहिया, अपने गाँव में जोगी बाबा कहाँ से टहरती हैं? हाँ रे ललका जिज्जी, एकदम सही कहती है। हाँ रे दखिनहिया, इनका चेहरा तो जैसे जानन पहिचानन लागत है। हाँ ललकी जिज्जी, चलो तई पूछत जाए बाबा के, का इनका घर दुआर कहाँ हवे? अलख निरंजन। ला बच्चा, भिक्षा उच्छा दियो, दूसर घर दुआर देखी। अच्छा बाबा, भिक्षवा तो हम दइन देबै, लेकिन ई बतावा कि तुम्हार घर दुआर कहाँ बाटे? लेकिन बच्चा, तुम हमार घर दुआर जान के का करियो? हमार घर दुआर जौन है गोरखपुर में, हम गोरखपुर से आइत है। गोरखपुर में बाबा के शरण में हमार घर है। नाही बाबा, जब तुम पहिले जोगी नहीं रहे, जौन तुम्हार पहिले वाला घर रहा है, जहाँ रहत रहे, वह घर कहाँ हवे? या कुल जान के का करिहो बच्चा तुम? अच्छा बाबा, ई बताओ, तुम जोगी काहे बरे भए हो? अरे बच्चा, ई सब का यार पूछत, ये कौनो बात पूछे वाली आय? जहके जौन नसीब में लिखा रहत है, वह मिलत है बच्चा। हमरे नसीब में जोग लिखा रहत, हम जोगी होइ गइन। नसीब से बड़ा बच्चा कौनो चीज नहीं ना। नसीबे सब कुछ करावत है बच्चा, चाहे जौन करावे नसीब। का करी बच्चा, विधाता ही लिखे रहा हमरे जिंदगी में जोग, तो यही लिए हम जोगी होइ गइन है। हम अपने मन से नहीं लीना जोग। तो तुम्हार घर दुआर कहाँ है बाबा? तुमका कुछ याद नहीं ना? अच्छा बाबा, तुमका कितने दिन होइ गए जोग लिहे? बच्चा, हमका बहुत दिन होइ गई जोग लिहे। गाँव गाँव फेरी लगाइत है, भिक्षा मांगित है, यही से खाइत पीत है, पेट पालित है। और जब हमारे मन होई तो हम चले जाबे गोरखनाथ बाबा के शरण में। ठीक है बाबा। हे ललका जिज्जी, ये तो लागत कि जैसे अपने बड़े जने होए। बड़े जन का कई साल होइ गए घर छोड़ के गए। हाँ ललका जिज्जी, सही कहत हो तुम। ये बाबा घरो दुआर नहीं बतावते कि कहाँ है। हे दखिनही, एक काम ना करा जाए, आओ चली बड़की जिज्जी के घर है और बड़की जिज्जी से पूछा जाए। अरे वो हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे मोरी बड़की जिज्जी, घरौना से बाहर निकरियो कि नाई? हाँ। अरे मोरी बड़की जिज्जी, बहुतै गजब होइ गवा राजे जी। हाँ। का भा रे ललकी दखिनहिया, का भवा रे? अरे मोर बड़की जिज्जी, अब का बताई तुमसे रे बड़की जिज्जी। अरे का भवा, कुछ बतइहो? अरे का बताई बड़की जिज्जी, मोहना से आवाजिया नहीं निकरत बड़की जिज्जी है। भतारी काटियो, कारण कढ़ाई कढ़ाई के रोत बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। हमार झिनुआ के बप्पा जब से छोड़ के गवा है हमका, एको दिन तुम भतारी काटी आई हो पूछे कि रोटी बनाए के एको दिन खवाए हो कि बड़की जिज्जी जिया थी कि मरा थी? आवाज आई है, कारण कढ़ाई कढ़ाई रोती हो भतारी काटी नहीं के। हमार दुख तकलीफ हम ही न जानित है, जौन आई हो कारण कढ़ाई कढ़ाई रोवे बड़की जिज्जी, हमार बड़की जिज्जी। जौन बोले को है बोल, नहीं जाओ हियाँ से। अरे ओ हमार बड़की जिज्जी, तुम हमरे पंचन के ऊपर झूठिन के गुस्सा करत हौ हमारा जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, एकदम सही कहत हौ। एक जोगी आए हमें, एकदम बड़े जने के हंस लागत हमें जिज्जी। हाँ रे बड़की जिज्जी, एकदम सही आए। हम गौवा में देखेन है कि बड़के जने आए, तबे तो हम भागत ही भागत आइन है जल्दी से कि बड़की जिज्जी से बताए दे जाए। तुम हमारे पंचन के ऊपर झूठिन के गुस्सा करत हो। अलख निरंजन, जय गुरु गोरखनाथ बाबा की। अरे माता जी, भिक्षा दइ दिया। अरे हमरे झिनकुआ के बप्पा हो, तुम हमें महता जी कहत हो? अरे हम झिनकुआ के बप्पा नाय होई, हम जोगी हैं, जोगी। अरे झिनकुआ के बप्पा, हम तुम्हें न पहचान पउबे, तुम्हार हम मेहरारू आहिन, हम तुमका पहचान लीन, झिनकू के बप्पा पहचान लीना। तुम हमार पति आहू, हस्बैंड आहू हमार। हे माता, हमका लाए के भिक्षा दियो, हम कहू के पति वति ना आही, ना हम कौनो झिनकुआ के बप्पा आहिन, हम तो सिर्फ जोगी हैं, जोगी। अब हमार बियाह उआह नहीं न भय, और जब हमार बियाह उआह नहीं भय तो हमार लड़िका कुल कहाँ से होई जइहें, आए? मतलब तुमका यह समझ में आवत है कि झिनकुआ के बप्पा तुमका लौकत है? तुम एक जोगी का झिनकुआ के बप्पा बोलत हौ? अरे हे बड़े जने, तुम यह तरह करियो। अरे बड़किन जिज्जी नहीं पहचानत, हमहू पंचन पहचानित है तुमका बड़े जना। कि ठीक है तुम बड़े जने आए। यही बरे पूछत रहिन हम पंचन कि तुम्हार घर दुआर कहाँ है जोगी, हे तुम हमार बड़े जने आए हो। हे आज झिनकुआ के बप्पा, हमार आँखिया धोखा नहीं खाए सकत, तुम हमार झिनकुआ के बप्पा आयो। मने बतावा, घर दुआर छोड़े तुमका इतने दिन होइ गए, मोटका का कबो याद नहीं आई। हाँ बड़े जना, बड़की जिज्जी का रोए रोए के बहुत बुरा हाल भवा रहा है। बड़की जिज्जी रोज रोवत रहे कि हमार झिनकुआ के पप्पा कहाँ होइहैं, कस हाल मा होइहैं। हे बड़े जने, तुम्हार बड़की जिज्जी का एको दिन याद नहीं आई? सही में मोटकी, तू इतने साल बाद कैसे पहचान गइस रे हमारी मोटकी? मैं का लगा झिनकू के बापा, हम तुम्हें नहीं पहचान पाउबे? तो बताओ झिनकुआ के बापा, हमें छोड़ के तुम कहाँ चले गए रहे हो? मोटका भैंसियो हथिनियो, अब तुमका इतना अधिक प्यार आवत है? जब हियाँ रहत रहेन तो दिन दिन हमका एकदम झुरवा के लकड़ी कई डायु है। न सही से खाए के दियो, न पिए के दियो, रोज रोज वही में गरियावत रहिउ है हमका। चैन से एक्को चूर हमका सांस नहीं लिए द्यात रहिउ, सोवे नहीं द्यात रहिउ, खूब गरियावत रहिउ हवै। अब आज बहुत प्यार आवत है हमरे ऊपर। रोज रोज झगड़ा, रोज रोज परपंच। यही परपंच से हमार जियरा एकदम कचाई गई रही है, एकदम जीव हमार उबियाई गई रही है। तो यही नाते हम छोड़ के चले गए रहे, हियाँ हमार आवे के एक्को चूर मन नहीं होत रहा। लेकिन झिनकुआ के हमका बहुत याद आवत रही, तो हम कहा लाओ चले जाई भिक्षा मांगे के बहाने। सही में रे झिनकुआ के बप्पा, खाली तोहका झिनकुआ के याद आई, हमार याद नहीं आई तुमका। तो सही में जोग लइ लिहो, अपन मेहरारू लड़का छोड़ के को जोग लेत है? अरे हे हमार झिनकुआ के बप्पा, तुम हमका छोड़ के ना जाओ, नहीं हम मर जाबे। रोए रोए के मर जाबे रे झिनकुआ के बप्पा। तुम हमें छोड़ के ना जाओ रे झिनकुआ के बापा। तुम जानत हो कि तुम्हें बिना हम इतने दिन रोए रोए के कैसे गुजारा है, एक एक पल हम कैसे काटा है रे झिनकुआ के बापा। हाँ बड़े जना, ए तरह ना कहो, बड़की जिज्जी के रोए रोए के बहुत बुरा हाल रहा है तुम्हारे बिना बड़े जने। हाँ हाँ बड़े जना, सही आए, बड़की जिज्जी अउ हम सब रोए रोए के हम आपन चल के बहुत बुरा हाल रहा हवे। अरे हमार झिनकुआ के बप्पा, हम तुमका ना जाए देबे, ना जाए देब झिनकुआ के बप्पा, तुम ना जाओ, ना जाओ हमार झिनकू के बप्पा। आज जहाँ जौन होइ जाए झिनकू के बप्पा, हम तुमका ना जाए देबे, हम ना जाए देबे, जाए जौन होइ जाए, हम ना जाए देबे। सही में मोर मोटकी, पहिले से केतना बदल गए रे मोर मोटकी, पहिले से केतना सुधर गए हमारे मोटकी। नहीं तो पहिले तो मार कर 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 नाधे रहत रही है। पहिलवा तो हमेशा झगड़े करत रहिस झगड़ा, और कुछु नहीं। मुँह मोटकी के लटकई रहत रहा हवै भौरा हस। ठीक है झिनकुआ के बप्पा, तुम हमका छोड़ के नाई जाओ कतौ, हम कबो न झगड़ा करब तुमसे, हम कबो न लड़ाई करब झिनकू के बप्पा। नाही रे मोटकी, अब हम कबो न जाबे घरे, अब हम घरहिन में रहबे, हम जोगी ओगी नाई हन। हम तो कमाए गए रहन रे मोटकी, हम जोगी ओगी थोड़े न भइन है, जोगी ओगी थोड़े न बने गए रहिन है। मने का हम अपने मोटकी का छोड़ के जोगी बनबे? हम खाली यह देखा चाहत रहिन है कि देखी हमार मोटकी इतने दिन में कहूँ शादी वादी तो नहीं कइली। देख मोटकी, हम इतना पैसा कमाए लिहन कि, इतना पैसा कमाए लिहन कि हम तोहिका अब रानी की तरह रखब, रानी की तरह। तो हरदम कहवा करत रहिस ना कि तुम कमाए नहीं जाते हो, कमाए नहीं जाते हो, घर में चूड़ी पहिन के बैठो, कतौ जाते हो नहीं ना कमाए। तब हम एकदम रिसुआए गए रहेन, तो यही लिए हम चले गए हैं पैसा कमाए हैं। अब हमार मोटकी, अब हम बहुत बड़े मनई होइ गइन है। ये जौन हम अगली बगली झोरीवा टांगे हन ना, यही में बहुत पैसा, इस सब पैसा आए भरे हन। एक झोला में तो सब सोना ही सोना आए भरे हन। सही में मोर झिनकुआ के बप्पा? हाँ रे मोर मोटकी। अब खुश हौ ना बड़की जिज्जी? हाँ रे ललकी दखिनही, आज हम बहुत खुश हन, बहुत खुश हन। ऐसन लागत हवे कि जैसे हमार कौनो चीज हेरान रही हुए, आज मिल गए। हम बहुत खुश हन बाची, आज बहुत खुश हन। आज इतने दिन के बाद हमारे सैया मिल गए हैं, हमारे रजाऊ मिल गए हैं, बहुत खुश हन हम आज। हाँ तो भैया बाबू लोग, नीचे लाइक के बटन है, लाइक करो, चैनल का सब्सक्राइब करो, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो कैसी लगी।